बहिनी सुना, तू तो ससुरे गए रह्यो, कहिया गयो, कहिया आए पहुँच गयो। नैहर के चटनी और घुमनी नाई भुलात तुहका, है ना? हे काकी, सब लोग के देखत में हमार ससुरार है, लेकिन हमरे लिए तो जेल से बदतर है। अरे बहिनी, काहे हँसी ठिठोली करे के हमहीं रह गएन? इतना बढ़िया शादी घर तहार मौसी तुहे खातिर ढूंढिन है, त तुहे दुखी हुए खातिर? दुखी ना हुआ, बहुत बढ़िया ससुराल पाए हो। काकी, हमरे साथे बहुत बड़ा धोखा भा है। हमार किस्मत हमरे साथे धोखा कीस, त अपने लोग भी धोखा करत ही। नाई विश्वास है त हम बताइत ही काकी। जब हमरे अम्मा बीमार रही तब जनते हो, त हमरे मौसी से काव कहिन ना, अंतिम समय मा, त हम तुमका बताइत है, सुनो। ए बिटिया, बिटिया। हाँ मम्मी, हम ही तहरे लगही त बाटन मम्मी। अरे बिटिया, अपने मौसी का बुलाओ, हाली से बुलाओ अपने मौसी का। अरे वाह मौसी, मौसी हाली आ, मम्मी बुलावतीन। हाँ दीदिया, हम आइ गएन। का दीदिया, पानी पीबू कि चाय पीबू कि कुछ खाबू? कुछ खाओ तो जौन मन कहत तौन बनाइ दी बढ़िया से। हे बहिनी, ये धरती पर जितना हमार खुराक हम खाए के रहा खा चुकन, अब हमरे गला से एक बूंद पानी ना उतरी। अब हमार अंतिम समय आइ गया, हमरे बिटिया के ख्याल रखियो। नाही दीदी, नाही, ऐसन ना बोला। हम बड़े से बड़े डॉक्टर का तुमका देखाइब, हम तुमका ठीक कराइब दीदी। ऐसन नाही हो सकता है, तू छोड़ के नाही जा सकतू है। हे बहिनी, हमार आखिरी आवाज सुन लियो। हमरे बिटिया ख्याल रखियो, बिटिया के पापा का ख्याल रखियो। या घर दुआर का ख्याल रखियो, खेती बाड़ी सब का ख्याल रखियो। कुछ भी बिलाए बर्बाद न हुए पावे। दीदी, आ दीदी, दीदिया, आ दीदिया। आ मम्मी, काहे ना बोलते हो? मम्मी। हमार मम्मी नाही बोलती। आ मम्मी, तो काहे इतना गहरी नींद में सोए गई कि नाही बोलते? जागो, जागो, आ मम्मी, जागो, जागो मम्मी। ए बहिनी, तहार मम्मी बहुत गहरी नींद सोए गई, अब वो नाही जाग सकती। अरे हमार मम्मी हा, हाँ मम्मी हा, हाँ मम्मी हा। ओ बिटिया, तहार मम्मी चल बसिन। अब इनका शरीर खाली मिट्टी है, तो छोड़ो, हम सबका न लेके जाए दियो, मिट्टी मिट्टी से मिलावे दियो। हम अपने मम्मी कहूँ ना जाए देब, कहूँ ना जाए देब, अपने लगे रखबे अपने मम्मी का। नाही बिटिया, जाए दियो। हे तहार मम्मी नाही है त का, हम तहार मौसी मम्मी त है। परेशान ना हुआ, तो कौनो दुख ना होई। अरे कहाँ ले जाता सजना, हमरा पता ही है कहाँ भाई, एकरे नैहर वाले के वही बनाई के देखे वाले। कहाँ ले जाता दादा? ले जा दे अम्मा, मिट्टी का हम घर में रखे, ज्यादा दिन ठीक नहीं, हम इनका नैहर वाली हुई, इनका बहिनी है वही, हम देख चुके हैं तो सब देख चुका, ले जाए दियो। अरे हमार मम्मी आ। अरे मम्मी, तू चली गई, हम केकरे सहारे जीबे दादा? हाँ, हमार के देखभाल करी, हमार पूरी जिंदगी पड़ी है अभी तो हम बच्चा आई। हाँ। ए बिटिया, तू ना रो, ना रो, चुप मार ले, चुप मार ले, तहार मौसी तो देखभाल करे वाली। हम जाई थे, तारे बाबूजी का देखा है, ना बताओ, रोए रोए बेहोश हो जाइए, जाई वन्ने संभाली हम अपने बेटउआ का। ए बहिनी, ए बिटिया का मौसी महतारी तू ही हो। अब देखा भाला, एकर रक्षा कर, कुल संभार, हम जाई थे। हे अम्मा, तू टेंशन ना ले, उनका महतारी हम सारी जिम्मेदारी दे के गई, नहीं तो हमें निभावे के पड़ी। अब अच्छे से निभाइब हम। खास करके सबसे ज्यादा ख्याल हमें ए बिटिया के रखे के पड़ी। मम्मी। अरे वाह महारानी, ई आंसू बहाए नाई काम चली। गइन तहार महतारी हमरे मुड़े पर सारा भार थोपि के। आओ, तुहका अब हम नाई झेल सकते ना, ऐसे बैठ के आंसू बहाइबा, त कनवा के जरिए चार ठो लगाई देब। हाँ, अरे मौसी, तू तो हम बहुत महात रहे, कब गुस्सा से नहीं बोले, तब मौसी आज ही कौन मेर के बोलत हो? कवन मौसी, काहे की मौसी? खाना खाए खातिर काम करे के पड़ी, अगर खाना खाए को तो काम करो। तहार महतारी 2 दिन से बीमार है तगड़ा, 2 दिन से ही बर्तन रखा है, सारा बर्तन साफ करो। हे मौसी, हम कहियो बर्तन तो नहीं माजन, हम नहीं माजे आवत। हमसे ज्यादा नखरा देखाइबू, नखरा देखाइबू। मौसी, हमार झोंटा छुआ दे, बहुत पिरात है। झोंटवा नोचे बाटे, बहुत पिरात है। अच्छा मौसी, माजब, माजब, धीरे धीरे सीख लेबे माजे जगह। झनका फुटन कर, लेकिन हमार झोंटवा ना नोचे, बड़ा पिरात है। हाँ, तो जाके बर्तन माजो, फिर गोबर रखा है तीन चार खेप का, लेके जाओ पाथो, और वहां से सुखान कंडा है, लेके आओ, और फिर कपड़ा धोवे का है। ठीक बाटे मौसी, छोड़ दे, मैं सब कुछ करब। हमसे नखरा ना चले, हमरे सिर पर बहुत बोझा है। तुहें संभारी, अब चली तोहरे बाप का संभारी। अब बहिनी, इतना जिम्मेदारी मूड़े पे है, तो हमें कुछ आइडिया लगावे के पड़ी, नहीं तो हमारे में फायदा का होई? चली गए हमार मलकिनिया, हमार दुनिया वीरान कई के चली गए। भगवान, हम कौन गलती के, तैं इतनी बड़ी सजा दियो हमें। अरे वाह बिटिया के पापा, काहे का इतना टेंशन लेत हा? हम हई ना, हम हई तहार दुनिया रंगीन करे खातिर। हाँ? तहार जे मेहरारू रही ना हमार बहिन, वो हम्मे सारा भार आपन सौंप के गई है, सारा जिम्मेदारी। तहरे बिटिया के जिम्मेदारी हम पर है, तहरा जिम्मेदारी है। तो देखा, जिम्मेदारी निभावे के खातिर हम शुरुआत कर दिहन है। तहरे नाम के सिंदूर ना अपने मांग मा भर लिहन है। अब आज से तू हमार मालिक हो गया, हम तहार मालकिन। अरे बाप रे बाप, ई का कहत हो साली साहब, तो ठीक नाई करत हो तू। जौन तहार वादा है, उहे तो ले रहा, फालतू के ना करो कुछ। सुना, अब तहार कुछ भी नहीं चली। तू सोवा रहे, तहरे अंगूठा का छाप ले लेहन। और जानता है, कोर्ट मैरिज हो गया है हमार तहार, तहरे अनजान महिया। हाँ? आ एक बात हम सोचे हन, बहुत बढ़िया सोचे हन कि जैसे हमरे तहरे लड़के बच्चे होइहैं ना, ता उनका जमीन जायदाद, धन दौलत सब कुछ होई। ये जौन तहार पहली वाली लड़की ही ना, इनका कुछ भी ना हुआ। एकरे नाता हम एक ठो आइडिया लगा हन, आइडिया। कवन आइडिया लगा है यू? तहरे लड़की के ना शादी हम कराई दीत है, शादी। ऐसन मनई से शादी कराई दीत है कि का बताई। चलो तू खुदे देख लियो। अरे बहिनी, ई तो कैसे बदल गयो, कैसे तुरंत बदल गयो, इतना कठुआ रह गयो, कितना तो नीक रही, कितना कठुआ रह गयो। यही खड़े खड़े हम तहार सारी बात सुन लियन। अरे अंदर इतना काला छुपा है, हम नहीं जानत रहन। हमरे नातिन के भी शादी वादी न करा, कवन उम्र है ओकर बेचारी के। ए बुढ़िया, हम ए घर का मालकिन होई, उतने चली जितना हम चलाइब, फालतू का क्या जबान न खोलियो। हे बहिनी, हमार पतोह इतना नीक रही, कहिया हमसे टाइट नाई बोली। तू त बुढ़िया टुढ़िया कुल कहे लागियो। ए जी, हमार बात सुना, हम फालतू का बात नाई करबे, काम का बात करबे, काम का। त अपने बिटिया का कह दो शादी और चली जाए ससुरे, समझो? और ओकरे बाद हमहू तुहू रहबे। अबहीं एक दुख पड़ा है, तुरंत शादी ब्याह कहाँ हो जाई? कहाँ इतना नीक रिश्ता मिल जाई कि हमरे बिटिया सुखी रहे तहाँ? रिश्ता हम करवाइत है ना, हम तोहरे बिटिया खातिर बर ढूंढित है, और ढूंढित का ढूंढे हन, चलो देखाई। अरे का हो नइका, तोहरे बहिन गइन का तहार त तेवर ही बदलि गवा। अरे बहिनी, गुस्सायु ना, गुस्सायु ना, हम तो ऐसा कहिन दिहन है। अब तो तू ना संभारबू घर दुआर त के संभारी? तू बहुत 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 भल मनई बाटू, तू संभारे लेबो घर दुआर, बिटिया का उनके पापो का। ओ काकी, धन्यवाद, तू हमें जवन समझे। हमार तो दिमाग और हमार समझ के समझी नहीं पावत है। तू बहुत कलाकार हो हमरे तरह। चलो तो ठीक है, लेकिन हम सुनित है कि तू बिटियावा का शादी ठाने हो, बस आजे काल मा हुए वाला बाटे। तो लड़का कैसन है और अनदान खानदान कैसन? देखो तहार बहिन रहते ना तो हमें सब कुछ बताई दियत। तो हम तहरे घर का ही ना एक एक पुर्जा जानित है, तो हमहू का बताई दिया कि लड़का कैसन है, का करत है, पूरा हमें डिटेल मा बताई दिया। अरे काकी, तू जवन बात करत हो, तू हम्मे कम समझे हो? हम कम नाई है, हम बहुत होशियार है। हम अइसन लड़का ढूंढेन ना, अइसन लड़का ढूंढेन कि पूछो ना गाते। जानत हो, अगर यह बिटिया का बढ़िया लड़का से शादी करा देब, तो लड़के बच्चे होइहैं, लड़के बच्चे होइहैं, तो यहाँ का सारा धना जायदतिया उहै लइ ली। तो हम चलाएन अपन दिमाग। अपने बहिन के बिटिया का शादी ना एक ठो बूढ़ मनई से कराई दी था, एक ठो बूढ़ मनई से। अरे मोरी मैया, बूढ़ मनई से, ऊ काहे कहो दुलहिन? अब देखो काकी, बूढ़ के तो पेट मा आंत नाई, मुँह मा तो दांत नाई, देहि मा तो दम नाई, तो लड़के बच्चे होइहैं नहीं, तो उहै यह घर का, धन का, जायदाद का मलकिनिया हम होई। हमरे लड़के बच्चे जेके होइहैं, ते मलकिन होइ जइहैं, मालिक होइ जइहैं। लगान दिमाग न बढ़िया। अच्छा ए काकी, हटो, हटो, यहाँ से हटो। आवत हिन, आवत हिन, हम जेका शादी करे खातिर बुलाए हैं। अरे मोरी मैया, हमें बनवारी सन के महतारी से ई राज बतावे के परी, अइसन ही चाल चले कि बिटिया जिंदगी तबाह होइ जाई, बर्बाद होइ जाई। हाँ, हम बताइब जरूर, भेद खोलब जरूर, भंडा फोड़ब जरूर। अरे वा बनवारी का मरुआ के दिया, रुआ के दिया, ई बियाह ना हुआ दिया। ई जौन तहार नईकी पतोहिया बनी है ना, ई तोहरे बिटिया का जिंदगी तबाह कइ दी, बर्बाद कइ दी। हमसे बतुआनी रही है, तोहरे बिटिया का आबादी ना बर्बादी चाहती ही। ई जौन से बियाह करावत ही ना, ई खक्खा है खक्खा, बूढ़ है, एकरे में दम नाई ना, एकरे जिंदगी का अब ठिकाना नाई ना। अरे दुलहिन, ई हम का सुनत है? अइसन काहे करत है हमरा नतिनिया के साथे? अइसन ना करो, ना करो। अब तो जौन हुए के रहा तवन तो होइ गए। अब हमार मनसूबा पूरा होइ गए। अब का के रुक नाई सकत है। बस दुइ काम बाकी है, गले मा ये जयमाल डाल दिए, अब मांगी मा सिंदूर डाल दिए, मंगलसूत्र पहिनाई दिए। बस होइ गई तहार नातिन बूढ़े के पत्नी। आखिर मा तू अइसन काहे करत है? आखिर तोहरे बहिनी एक बिटिया हुई तो हुआ है, आ? जब तक रही तब तक बेचारी कहिया तू अपने बिटिया जैसन माने। अब ओकरे जाते तू एकर ई दुर्दशा करत, काहे करत, काहे करत आखिर मा अइसन? ए दादी, बचाइ ले हमें, ए पापा, बचाइ ले हमें, हमार जिंदगी बर्बाद होइ जाई, हम कहूँ कभी नहीं रहबे, ए बचाइ ले हमें। अइसन काहे के बोलत है? अइसन बोलत है, शोभा नाई देत है। अब तू हमार पत्नी होइ गई, तहार पार्टी होइ गई। ओहो, अरे दादा रे दादा, इनके मुँह से तो दारू के बदबू आवत है। छी, ए, थू। बता बहिनी, बता, काहे अइसन करत हो? ए बुढ़िया, तू हमें का समझ लियो है? नौकर चाकर? हम ये सबका सेवा खाली करी? मेवा हमें कुछ ना मिले? हमें यहाँ का धन चाही, सारा धन चाही, सारा प्रॉपर्टी चाही, जाने? हम अइसन आइडिया लगाएन है ना कि तहरे नातिन का वंश ना चले, त ई निर्वंशी नहीं ना, त यहाँ का धन कैसे पाई? आ? हमरे होइहैं आल औलाद, हमरे बढ़िया परिवार, सारा धन हमार होइ जाई, सारा धन हमका चाही, हमका।